वीडियो को लास्ट तक देखिएगा, इतना लेट काहे आवत है? पूछत है, इतना लेट काहे आवत है? अरे यार, हमरे सुनात काहे ना, का कहत है? ये मालिक को चूतिया बना रहा है। अरे यार श्यामलाल, हमरे कनवा में का हो, ये काहे हमरे सुनात ना बा? अरे श्यामलाल चूतिया बना रहा है। यार, कनवा हमार खराब होइ का? ले चला, हमें कौनो डॉक्टर के देखावा। डॉक्टर साहब, तनी हमार कनवा देखता कि कितनो तेज बोलत हो, हमरे तनिको सुनाता ना हो। ये तो डॉक्टर के डॉक्टर साहब, ये हमार मालिक हैं, हम इनकर नौकर हई। हमें एक दिन के खाली 300 रुपया दिहाड़ी देलेन, हमरे घरे खर्चा चल ना पावत। इनके पास पैसा बहुत, बड़ मनई हैं, काने से बहिर ना हैं, बहुत बढ़िया सुने लेन। खाली आज इन्हें हम चूतिया बनाए है, इनके समनवा गए आपन वहाँ डोलाए है, इन्हें लगत हम बहिर है। तो उन कहत हैं, "हमें ले चल, कौनो बढ़िया डॉक्टर के यहाँ देखा ला।" तो हम तोहरी के यहाँ लिया के आए है डॉक्टर साहब, इनसे 1 लाख रुपया फीस ले ला, 50,000 हमें दे दा, 50,000 तू रख ले। ठीक भैया, चला हो जाई। 50-50 में बात बन गई। ई का कहत है डॉक्टर साहब, हमरे कुछ समझ में ना आवत, सुनाते ना हो। हे डॉक्टर साहब, हमरे ई नौकरवा के बताए दे, ई जाई हमें घरा समय समय से खियाई दवैया। का मर्दवा, ई तू हमें कौने मुसीबत में डाल दिया? 50,000 बिदा, पगलन मतिन मुँह डोलावत है, कुछ समझी नहीं पावत है। अरे डॉक्टर साहब, तुम्हें जवन दवाई देवे खुद दे दे, हम उन्हें खिया लेब। पैसवा कैसे बताई? कापी पे लिख के बता देना, उन पढ़े हैं, तुरंत समझ जइहैं। चला ठीक हो। का बा दवैया पाइए, चली घरे। का है डॉक्टर साहब, पैसवा कै रुपया भाई? 1 लाख? हाँ चाचा। ए डॉक्टर साहब, हमरे काने सुनाई दे लाग। ए श्यामलाल, इनकर दवाई दे, का दवाई जरूरत ना भाई। का डॉक्टर साहब, मारा कुल चौपट के धर दे। बोल गए। अरे यार, तू हमें 50,000 चक्कर में पगलन मती ही कब बस मुँह डोलवावत है, आवाज नहीं करिए, हम का करी? अरे सारे, ये चूतिया बना, सारा हम लाग, काने खबरे दवाई दवाई करवावत है तू, सारा हमें बहिर बना ले है। डॉक्टर साहब तो हम ऐसे मिला है, 50,000 रुपया के चक्कर में हम जाते पुलिस बुलाए के लाई तो है पकड़वाई। अरे यार, भी नहीं, भी नहीं, मार बोहनी खराब करवा दिया, जा यहाँ से। हम जाते ही पुलिस लेके आए तो है पकड़वाई।